बहुत निकली है। जय धरती माता। बिट्टी हो, ए बिट्टी। हाँ भौजी। उठा जा, पनिया ओनिया भरा, जाई बाबू हरन का जगाए दी। अच्छा। हाँ, बा पानी भर ला। बाबू, बाबू हो, ए बाबू। हाँ। उठा, सुबेर होइ गा है। पालागी बाबू। खुशी रहा दुल्हन। रतिया में उठा रहे। हम कहे ढेर रात गया। पहुड़ के फिर आँख लग गए। जय धरती माता। पियारे बाबू, ए पियारे बाबू, उठा, पियारे बेटा के उठाए जा, सुबेर होइ गया बा। ठीक है। हाँ, उठा। अरे राम। दुल्हन। हाँ बाबू। भैया उठिए त खर्चे और रसो लेके पठे दू, हम जाते खेतवा। ठीक है, पठाई देबै। बेटवा, ए बेटवा। हाँ बाबू। उठ जा, जा झाड़े कोल्ला चला के आवा। सुबेर होइ गया, देखा था कितना भगवान निकल गए हैं। जाई हम झाड़े करे आई। हे भगवान। चली घरे, अब खाना पीना खाई, ढेर समय होइ जाती है, भूखो लाग गया है। अरे मोहन भैया आया का? मोहन भैया, ए मोहन भैया। हाँ भैया। जय सीताराम। जय सीताराम भैया, जय सीताराम। खेत गोड़े आए हैं का? हाँ भैया। अच्छा, अच्छा। तो लौटानी करे है। अब का करी भैया, शिवरहिन से ग रहे। हाँ। खेतवा गोड़े हमहू ग रहे। अच्छा, हमार त आँख लाग गए। 4 बजे लगभग उठा रहे। अच्छा, अच्छा। हमके बड़ा मुनिया रहा। हाँ। तनिक आराम कर लिए, वहीं जात है। सुबेर होइ गए, पतोहिया उठाइस तो उठे फिर आए। हाँ। अब है ना बेटा, उन्हों आवत है। अच्छा, अच्छा। सोवत है, उठे नहीं, अब जानता है। पियारे बाबू। हाँ पियारे क अम्मा। दतुइनियो करबा, खेतवो जाबे? अरे जात है खेतवा, दतुइनिया कैली। हाँ, कैले जा, बुढ़ापा मनई अकेले परेशान है, हाँ? हाँ, जात है। कुछ लाई तो ना जाए का है? नाही, पनिया लेहे जाया ना। अच्छा, ठीक है, जात है। हाँ। चला ठीक है, फिर गोड़ ला, मऊ चली फिर। हाँ, गोड़ ले। चलते हैं फिर, जय सीताराम। जय सीताराम। ये करेंगे भैया, पकड़ लेत है। अच्छा, अच्छा। हाँ। चलते हैं फिर भैया। चलो भैया। कौनी जाई, ऐसे निकल जाते हैं। भुखाई लग गई। इधर आ। बाबू। हाँ बेटवा। ले पनिया पी ले। हाँ बेटा, बड़ी तेज पियास लग गई, थका हो गई बहुत। अरे बाबू, इतना देर से गोड़ा हाथ ना देखत है, थका गए होबे। अब का करी बेटवा, खेतिया करे के पड़े। ले, गुड़ा उड़ा ना रहन बाबू। गुड़ा उड़ा ना रहन। हाँ। हाँ। पनिया पी ले। ला। पी ले, हम गोड़त ही। गोड़ा बेटवा। पकड़, यहीं पे पकड़ ले। वाह। अरे राम। बेटवा, खाली पेट एक बार जैसे पेटवा में के ढेला मारते और फिर हाँ, बाबू। बेटवा। हाँ बाबू। भूखाई होबे। हाँ, भूख तो लाग गया बाबू। बेटवा, न हो चला। हाँ। कुछ खाए पी लिया, तब आवा फिर गोड़ा जा। चला देखी बाबू, खाइए के बनी हो तो खाए आई। हाँ बेटवा, खा ले नहीं, तू ही परेशान रहबे। गरमे लाग बाबू। गरमे लागे से घाम होई के ढेर ना। चलो बेटा फिर। चला बाबू। डेल्लुइये ले चली बाबू। हाँ, ले चला। हाँ, चली। अरे राम। खेती है बेटवा, एहमे मेहनत न करबे तो धरती माता कुछ देबो न करिहैं। आवा बाबू, बढ़िया। खेत से लौट के कहाँ? काका पालागी। खुश रहा बेटवा, राम जस। जय सीताराम भाई। जय सीताराम। और का हाल बा? ठीक है काका। खेत से लौटे का काका? हाँ बेटवा। हाँ। खेते का रहे हैं। हाँ, हाँ। जानता खेती बारी है तो कुछ तो काम कराइन पड़े। नहीं, सही है। कहाँ है मुँह? जाते ही गिरधारी काका के लड़किया दिखावे। अच्छा। हाँ, जौन उनके लड़कवा है ना छोटकवा, हाँ, हाँ। मझिलका, हाँ। वही जाते दिखावे लड़की। बेटवा, कहत ही हमरो के बिटिया। हाँ काका। कतो ठीक ठाक लड़किया होन बेटवा, जो ना दिखा दे, हमरो बेड़ा पार कर देते तो बहुत नीक रहत। चला ठीक है काका, चला जाते ही बातचीत करब, देखब लड़किया सड़किया होए तो देखवाई देब। अच्छा बेटवा। हाँ, हाँ, सही रहे भैया। सही है भैया कि ना? नहीं, सही है। जा बातचीत करब अब। बेटवा, सोचत ही। हाँ। जितबे जी हमरे होई जात, ज्यादा नीक रहत। नहीं, ठीक है, और का काका? सही है कि नहीं? ठीक, ठीक है काका, चलते ही हैं। चलो बेटा। हाँ, नहीं लेट होए वहीं। चला बाबू, भूखो लागी है, खाना खाए। चला बेटा। आवा चलो। बाबू आवा। बाबू लाओ, फरुआ रख दिया। ले बेटवा, रख दे। हाँ। आओ, बैठा बाबू। बाबू, आ गया? हाँ, नाती आई गए। हाँ, बैठा। अरे राम। दुल्हन, का बा, कुछ खाना वाना बना कि नहीं? कुछ रहबे ना भइस बाबू। कुछ ना आया? कुछ ना रहन। बड़ी भूख लाग रही। प्यारे अम्मा। हाँ प्यारे बाबू। कहू महुआ लेके आउबे, महुआ नहीं पहुँचाओ। हम सोचे मेटीवा में होए, मेटीवा में देखे रहबे ना भइसी। अच्छा। हाँ। चला ठीक है। बाबू, हमरे बहुत तेज भूख लागा है। भूख लागी है नाती? बिटिया। हाँ बाबू। अपने काका के यहाँ जा, कुछ लेता आवा, बना दे। देखा, गदेला भूखान है। बाबू, ओ दिन गए मांगे, लइके आ रहे, अबे लौटाए नाही, यही खातिर अबे ना गए। बेटी जा तू मांगे आवा, हम जमींदार के यहाँ काम करे, कल पैसा मिले तो उनके लौटा देब काका के। ठीक है भैया, जात ही। हाँ, जा गेहूँ लेत आवा और रोटी ओटी बना ला। जा बेटी, तू गेहूँ ले आवा, हम चली जतवा साफ कइ ली। ठीक है भौजी, जात है। जा। बाबू, तब तक तू आराम आराम कइ ला। हाँ बेटवा, आराम कर ले। उठा नाती। हे भोलाई के माई। हाँ भोलाई के बाबू। कहत ही, खाना वाना बनाए है? हाँ, बना है। चला ठीक है, हमरे भूखो लाग गया है, तनी सोता ली, हाथ गोड़ धोई, लइके आवा खाना खाई फिर। हाँ ठीक है, लावत है। हाँ। हाँ बिटिया। गेहूँ दे द्या। अबे अगले दइया लइ गे रहू, लौटारू नाही। काकी, हमरे भैया काम करे हैं ना, अगर मिल जाए तो इहो के और तबकी के लौटाए दोनों दे उठे। हाँ ठीक है, जाती लावे देती। हाँ काकी। का बा बिटिया? गेहूँ ले आई काका। दे दे भैया गेहूँ इनका। ले ले। जाती हैं काकी। हाँ ठीक है, जा। जाई हाथ ओकरा धोए आई, तब तक खनवा निकालत। हाँ, धोए क आवा, निकालत है। हाँ। जल्दी जल्दी चली, हमरे बाबू सुबह से भुखान आ, तो खाना नहीं खाया। चली भैया, भुखान आ, भैया रोत रहे न, जल्दी जल्दी चल। यो घूमी से बुढ़ाई। बिल्ली पहिले। ये बाबू बिगड़बो करिए बहुत तेज। घरे में एक दाना नहीं बा, दूसरे से मांग के लाई। वो दुई बार उनका देव नाई काकी का। भैया कमो सिलो चलता है। हे भगवान, अब का होए? बाबू बहुत तेज भुखान है, सुबह से कहूँ घर में खाना नहीं खाया है। बतावा, एक दाना नहीं बा अनाज कुछ और, बहुत हम बिगड़ जाबे। अरे राम, तो ढेर देर होई हमका सोए, दोपहर होई, पता ना गदेलो खाना वाना बनाना। बेटवा, सीताराम बेटवा। हाँ बाबू। का भा बिट्टियन खाना पीना बनाएन कि नहीं? बाबू, अबे बिट्टी अउबे ना, अबे मांग के गेहूं, पता नहीं कहाँ रहि गए। अबे आई नहीं? नहीं बाबू। ऐसे करा बेटवा, ला पानी। हाँ। पी ली। जौन बचा बा चला गोड़ दी, नाई जी के खेतवा आया। वो कहे देखा काम वाम करते नहीं, आपे खेत लइ ले बेटवा। खाना पीना बने त खाए फिर। बाबू, खाइए कि नहीं खाया, कैसे कोड़ब्या? चला, अब खाए के ना बनत का करी? गदेलो बनइहे त खा। पनिया लइके आवते बाबू, रुका। लइके आवा। अरे राम। ले बाबू, पानी पी ले। वो दोनों जने पता नहीं कहाँ रह गए हैं। पनिया नहीं पिया था का बाबू? नहीं बेटवा, कुछ खाए नहीं, पेटवा में पीरा लागे है। चला बाबू, चले फिर। हाँ, चल। अरे राम। आराम से बाबू। चल जल्दी जल्दी बिल्ली, जौन है तौन का करी। जौन पारी अब सब गिर गई, अब का होए? घरे बिल्ले भौजी के बता दे, बाबू के ना बताओ, नहीं बहुत बिगड़ी है। गोड़ा। बेटवा, गोड़ ले, खाना वाना का तालू बन जाए। ला बाबू, हम गोड़त है फरुआ से। बहुत थकाई लग गया, बहुत तेज। हाँ। थकाई लग गया। हाँ। हाँ, भूख लाग गया बाबू। भूख लाग गया बेटवा? हाँ, गोड़े के मन ना कहा था। बैठा रहा फिर हम गोड़त। हाँ। बाबू, हे बाबू, बाबू, हे बाबू, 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 का होइ गया बाबू का? बाबू, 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 का होइ गया? ए बाबू, चला घरे। चल दे। ओ बेटा, हम जिए। खाना ना खाए बाबू, लागत चक्कर आ गया। उठो। अरे बाबू, चला, लाठी आ गया। चला खाना खा ला तो बाबू आया। बहन जी, जल्दी चला, बाबू बहुत तेज बीमार है काका। अरे घबरा जरूरत ना बेटवा, सब सही होइ जाए, हम चलता ही ना। हाँ, हाँ। परेशान जिन हुआ। जल्दी जल्दी चला, चला वा, बाबू वा पहुना। चला देख लेते हैं बेटवा, परेशान जिन हो, सही होइ जाए। बेटी हट जा। बैठा बहन जी। बैठे। अरे राम, बाबू तबीयत खराब है यार। जानता है, घबराए जरूरत ना है ना। हाँ काका। इनके कुछ भा ना है ना? हाँ। नाही। हाँ, फिर का भा? इनके लाग गया है गर्मी। हाँ। खाना पीना खा रहे हैं कि ना सवेरे से? सवेरे से ना खाए हैं काका। कहाँ गए रहे? गए रहे खेत गोड़े। अच्छा, हम और अच्छा। सतवा। हाँ। हाँ। घबराए जरूरत ना है ना। हाँ। इनका कुछ भा ना है ना, जानता है? हाँ। ये देखता है, पेट एकदम पचक गया है। ये गर्मी की वजह से इनका चक्कर आ गया है। इनका लावा मुँह धोवा, हाँ। तनी होश में आवा फिर। जाते काका लाए थे। जा लावा। जा ला पानी। लेके आओ तो भैया। ओकरे बाद तोका हम दवाई दे देता ही। हाँ। एक बकायदे पीस के हाँ। और इनका पिया द्या, ठीक है? ठीक है। संझा सवेरे। ठीक है काका। हाँ। और तो कौनो दिक्कत ना है? नहीं, और कौनो दिक्कत नहीं। देखा, ई जड़ी बूटी है, एका ला भैया, पानी पिया। हाँ, पिया। धोआ दे। रुका, धोआ होता है। दवाई ले ली तो। ले, एका वहीं पीस के पिया द्या। हाँ। ओकरे बाद एका संझा कही। ए, ठीक है। हाँ, तो आराम होइ जाए। इनका तनी खान पान के ध्यान द्या, जानता है? खाना पीना ना खाए रहे ने। हाँ। ई से हटा, ऐसा भवा। नहीं होत ना। भाई, खाना बनत है, खाइए शाम के। हाँ, ठीक है। और कुछ भा ना ना, सब सही है, ठीक है? कै पैसा भा काका? एक पैसा। एक पैसा? हाँ। काका, वो भाई पैसा ना रहन है, ला हमारे कनवा के धाई ला एक। अरे नहीं, नहीं, अरे रखे रहा, रखे रहा, जब होइ जाए पहुँचा दे बेटवा। चला ठीक है काका। हाँ। जैसे होइ जाए तो हम पहुँचा दे। ठीक है, ठीक है। बिट्टी ले दवाई रख। बाबू का आराम होइ जाए तो पहुँचवा दे। अरे दुल्हन, घबराए जरूरत नहीं ना। हाँ। इनका कुछ भा नहीं ना। इनका बस का है ना कि काम करत रहे ने। हाँ। बेटवा बतावत है। हाँ। तो वही गर्मी लाग गया है। ठीक है। इनका खाना पीना बने खियावा, इनका आराम होइ जाए और दवाई दे। ठीक है काका। हाँ, ठीक है, चलिए बेटवा। हाँ, चला काका, पा लागी। खुश रहा। पा लागी काका। खुश रहा, खुश रहा। चलते हैं। जा दो, ये पीस के लाओ।